पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। गर्मी शुरू होइ गए, अब सर्दी आए गए भैया। जौन चीज जाड़े में हाँ बड़ी प्यारी लागत रहा है, अब वह भरुहाए लाग। रजई, कम्मर, गरम पानी, काफी, ई सब चीजें जाड़े में बड़ी प्यारी रहें। अब खटिया पर अगर रजई धरी होते तो एकर लातन देने किनारे कइ देत। पंखा प्यारा लागेला, कूलर प्यारा लागेला, फ्रिज का पानी प्यारा लागेला। हाँ, आदमी के नियत बदलन तनकियो देर नहीं लागत। जौन रजई बिचारी जाड़े भर जाड़ उखाइस ऊपर तेने और तुमका अंदर तेने गरम राखिस, वही का लतिया के अब किनारे कइ देत, उठा के बक्सम खोंस देत। कहत, "यार हटाओ, ई का रखे हो यार, मार गरम लाग रहा।" आदमी अपन टाइम भूल जात है, वही के बिगड़े टाइम पर जो साथ देत है, वही के वो लतिया के बाहर किनारे कइ देत। यह पंखो के साथ होई, पंखा बड़ा खुश होइ जात है कि देखो हमार मालिक हमका पूछ पाँछ के बढ़िया साफ कीन है, चलाए रहे हैं। अब वही नहीं जानत हैं, 4-5 महीना बाद हमका कोनो देखी नहीं, जैसे बंद होई तो सन ते आई से आँखी गुरेरी हैं पंखा और तो कि बंद कइ दो बस। तो सबके दिन अच्छे आवत हैं, उसके बाद सबके दिन खराबो आ जात। आदमी के नियत काम निखर जाए के बाद बदल जात है भैया। तो अब गर्मी आए गए है तो भैया फ्रिज के पानी पिए के भी नंबर आए गा है। तो जब भी फ्रिज का पानी पियो भैया, बोतल से निकाल के पानी पियो तो पूरा पी लो, कोई बात नहीं। वही बोतल में फिर ते पानी भर के लगाए दियो, और जो नहीं लगई हो तो वही पानी तेने लेक्चर शुरू होई घर मा, जौन मालकिन होई, मम्मा हो या मेहरुआ होई, वही पानी ते लेक्चर शुरू होई और कहाँ पर रुकी जाए? तुम्हरी बेरोजगारी पर, बैठे बैठे खाए पर रुकी जाए। पानी नहीं भर सकत, या बोतल भरी भरी नहीं धरी गए, दिन भर मोबाइल चलावत हो, काम तो कुछ है ही नहीं, चार पैसा कमाई हो तब पता चली, परे परे खाए रहे हो, अब हम पानी भरे, लगाओ ढक ढकाए पी लिहिन, और बस राजा बाबू बने घूम रहे हैं, दुई पैसा जब कमाई हो तो आँखी निकल रही हैं, तब भर भर पानी धरी हो। तो भैया सीतापुर के निर्मल तुमका बताए रहे हैं, फ्रिज का पानी पियो तो फ्रिज की बोतल भर के धर जरूर दियो, नहीं तुम्हारी बेरोजगारी तुमका 14 दाएँ बताई जी, दुई पैसा कमाते नहीं हो। तो कहाँ के बात कहाँ चली जी। बाकी तो समझ तो गए हो भैया, सबको समझदार है हो।